आप सब देखत हैं अवधी तक। तो ई है धीरेंद्र श्रीवास्तव। अब बहुत खर्चा लागत है, मतलब तनिक मा नाई संभरत है मामला। अब ये सब बहुत, ये धीरेंद्र श्रीवास्तव हैं, हमका मुहात हैं, हमसे मिले के लिए आए हैं। और इनके नाम है हिमांशु वर्मा। हिमांशु वर्मा, इन्हों हमका मुहात हैं, हमसे मिले आए हैं। और इनके नाम है, का नाम भैया? कपिल वर्मा। कपिल वर्मा, इन्हों हमें बहुत मुहात हैं, मिले आए हैं। और एक ही स्टार हैं, बहुत धुआंधार कवि हैं, हम इनके प्रशंसक हैं। हाँ, सही बात है। तो ये अपने प्रशंसक से मिले लिए आए हैं, मतलब जौन है फैनन से मिले लिए। रसगुल्ला खान, रसगुल्ला खान। रसगुल्ला, अब रसगुल्ला तो खवाइबे कि नहीं यार, बताओ, छेना खवाए। अब कहित है इनसे सबसे हाथ जोड़ित है कि भैया रे, जस रसगुल्ला खाए हो, जस पानी पिए हो, जस ओकर रस पी गए हो, तैसे हमार एक चार लाइन के कवितो सुन लेव। तो ई कहते नाही, कविता कहते, कविता कत्तिर कहते कि और समोसा खवाओ तब सुनइबे। तो भाई अब हमरे बस के नाही है, हम इनका जौन है रसगुल्ला खवाए दिन, अतने में इनका नाही, अगर इनके कोठा पसीजत है कविता सुने कत्ते, तो अब ऐसे ज्यादा हम खर्च वर्च न करबे। अब चाहे ई सुने और चाहे न सुने, अब का घर खेत बेच दियो कविता सुनावे कत्ती, बताओ। मतलब कत्ता रुपया, 10-10 रुपया के रसगुल्ला, 40 हुआ, 10 हमरे पहन गवा खुद है, हम न खाइत रसगुल्ला, 10 के हमहूँ खाओ, 50 रुपया घुस गए। अब बताओ, कविता सुने के तैयार नहीं है। अमित बहुत बढ़िया कविता पढ़त हैं। स्वागत है, स्वागत। तो भैया रे, स्वागत नहीं, अमित बहुत बढ़िया कविता पढ़त हैं। अमित एक हास्य के कविता छोटी सी कोनो मारे, तौन बढ़िया मजा आवे, जौन लगावा जाए चैनल पर झकझकाए के एकदम। एक छोटी रचना। छोटी के मतलब ई कि मतलब जैसे श्रोता कि निपट जाए। श्रोता निपटे ना जैसे। अच्छा, अच्छा। कविता निपट जाए, श्रोता ना निपटे। अच्छा, अच्छा। हाँ, तो चलो, सुनाओ। तो एक छोटी रचना। हाँ। कि कोई तो सोने की अंगूठी चाहती है। आहा। कोई तो सोने की अंगूठी चाहती है। आहा। कोई तो सोने की अंगूठी चाहती है, हाँ, हाँ। तो कोई बाइक या स्कूटी चाहती है। हाँ, हाँ। और कितनी भोली है मेरी अपनी वाली। हाँ। कितनी भोली है मेरी अपनी वाली, हाँ। वो सिर्फ 10 रुपए की फ्रूटी चाहती है। फ्रूटी पहन राजी है, अरे वाह। सिर्फ 10 रुपए की ताली बजाओ यार, इतना बढ़िया ऊंची बात कह दें। तो बैठ जाओ, आ जाए फिर। हाँ। अरे बाप, भुइयां में बैठो, ऐसे अच्छी कोई जमीन ना, ऐसे बढ़िया कोई गलैचा ना, या ना कोनो गद्दा, ना कोनो गद्दा, ना कोनो गलैचा। ऐसे बढ़िया जमीन से अच्छा कुछ भी नहीं है। मिट्टी से बना शरीर मिट्टी में ही मिल जाना है। कहाँ ढूंढता इधर उधर, यही तेरा ठिकाना है। रे बंदे, निर्गुण कही गए। हाँ। नहीं कही गए, ताली बजाओ। ताली बजाओ। निर्गुण सुने यार, आप सत्संग सुनाए रहे। अरे हम सब सुनाई देते, तुम पाछे बैठे तो बार बार यार, तू शर्मात हो का? हाँ। बार बार पाछे बैठ जाते। हाँ चलो, अब आगे, आगे फ्रूटी वाले के बाद आगे सुनाओ। हाँ, कोई तो 10 रुपए की फ्रूटी चाहती है। वाह। और हम भी हैं उससे दो हाथ आगे। हाँ, हाँ, हाँ। एक साथ मरेंगे और जिएंगे। हाँ, हाँ। एक फ्रूटी खरीदेंगे, हाँ। और नलकी डालकर दोनों पिएंगे। दोनों साथ साथ में। हाँ। अरे वाह, वाह, वाह। बहुत बहुत धन्यवाद। बहुत ऊंची बात। सुना दो। हाँ। बहुत ऊंची बात कही गयो यार। हम तो यही वाला कहो सुनाई दी वाला कि मतलब हर साल जन्मदिन होता है, हर साल जन्मदिन होता है, वो नहीं लक्ष्य से भटकी है। हर साल जन्मदिन होता है, वो नहीं लक्ष्य से भटकी है। और मैं 20 साल से देख रहा, 25 साल पे अटकी है। आएगा मजा? बिल्कुल, मजा आएगा। हाँ, मजे वाली बातें हम कहे थे। तो ठीक है भैया रे। लेकिन भाभी तक ना जाए वीडियो। अच्छा, तू सुनाई रे, ले भैया, ये रहो सुनाई है। हाँ, चलो, सुनाओ। पहले शराब वाह, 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 वाह। तुम्हारी नजरें झुकी झुकी हैं, खफा हो क्या? हाँ। तुम्हारी नजरें झुकी झुकी हैं, खफा हो क्या? सोनम गुप्ता तो थी, तुम भी बेवफा हो। अरे बाप रे बाप, सब दिल जला है दादा। ये तो लौंडवे ज्यादा दिल जला है। तुहूँ कुछ नहीं होगा। हाँ, हाँ, सुनाई दो। हाँ? हाँ? अरे बिल्कुल भाई। ला सुनाओ। क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? हाँ। ये मेरी अपनी क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? मरना है तो मरो तिरंगा के लिए। मरना है तो मरो तिरंगा के लिए। मिल जाएगा कफन वतन के लिए। अरे वतन के लिए जिंदाबाद, जय हिंद, जय भारत, भारत भाग रहा है एकदम। कहने हैं। तुहूँ कुछ बस अत्यंत पर खामोश कीन जाए। तो बोलो आज के आनंद की जय। जय हो। कल मिली? भैया, अब हमरे बस के नहीं है। कल मिले तो अब मिलो तो ठीक, न मिलो तो ठीक। अब ये हमरे बस के नहीं, रोज सुनी, दो तीन सुनी। ना, ना, हम ना, हम अच्छा, बात सुनाई दो, दरोगा वाले, दरोगा जैसा। अच्छा, तो नवंबर जस मजा जनवरी में न पई हो, नवंबर जस मजा जनवरी में न पई हो, गद्दा जस मजा दरी में न पई हो, और ठांस के पिस्टल बुलेट से घूमिहो, दरोगा जस मजा मास्टरी मा। तो यार, यह है आपै की रचना। ये ले, ये ले, ये ले, कहा था आपै की रचना हो। एमा तिसरकी लाइन जौन है, वो दूसरे के। वो नवंबर जस मजा जनवरी में न, दोसरकी वाली रचना, हाँ। दूसरी लाइन जौन है, हाँ। वो गुरुजी हमार सही किहिन है, कमलेश मौर्य मृदु जी। अच्छा, अच्छा, अच्छा। दूसरी लाइन वही सूखी, मतलब हम पहली मतलब जब एफआईआर हो तो उन पर भी हो। हाँ, मने बराबर। नहीं, लिखा हमें रहा, लेकिन दूसरी वाली लाइन जौन है, गद्दा जस मजा दरी में न पइहो, ई उन्हें देन रहा। हम लिखा रहा, बरसीन जस मजा चरी में न पइहो। बड़ा पसंद है। हाँ। दरी उन्हें बड़ा पसंद है। तब बस ठीक, दरी, दरी। दरी। ठीक है, ओके, thank you.